का बेटवा, आवा, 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 हमरे गोदी में बैठ जा बेटवा। बड़का पापा, हम टाफी खाबै। हाँ, हाँ बेटवा, हम तोहका बिना टाफी लइ आउब। जात ही बजारे, खूब ढेर सारा टाफी लइ आउब। बड़का पापा, हमें बहुत सारा टाफी चाही, बहुत अलग-अलग किस्म के। हाँ, हाँ बेटवा छोटू, तू टेंशन जिन ला, हम बजारे जाब त अलग-अलग मेल के टाफी लइ आउब। तू ढेर सारा टाफी खाया बेटवा, हम ढेर सारा टाफी लइ आउब। एक महीना तक तू खात रहबा ना, तबो न चुके। सच बड़का पापा, सही में ढेर सारा टाफी लइ आउबा? हाँ, हाँ बेटवा, ढेर सारा टाफी लइ आउब। पापा, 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 हमहू टाफी लेब। का रे, तै कहाँ से आइ गए? कौनो टाफी ओफी नाहीं बा, कौनो टाफी ना मिले तोका। चल भाग यहाँ से, जा अपने महतारी के लगे। तोका कई दाई कहे हमरे सामने जिन आवा कर। पापा, तू ऐसे काहे कहत हमका? तै पहले भाग, भाग यहाँ से, भाग हमरे लगे से। तू बेटवा होतू तो हम तोहे जवन कहतू तवन लिया के देत। तू बिटिया हो, तोहार इतनी मजाल, तू बिटिया होई के हमसे हुकुम डलावत हो, हमसे टाफी मांगत हो। हमार बेटवा तो ई है छोटू, हम एका लिया के देब टाफी। तै के है? तै हमार बिटिया ना हो, हम तोका टाफी ओफी ना देब। पापा, तू ऐसे काहे कहत हा? ऐसे जिन बोला पापा। अरे बिटिया, तू हियाँ काहे रोवत हो बिटिया? मम्मी, देखा ना, पापा कहत हैं ना, हम उनकर बिटिया नाहीं है। हम टाफी मांगे, हमका टाफी नाहीं लिया के देते हैं। छोटू भैया के कहन ढेर सारा टाफी देबै, उनका बहुत दुलारत हैं, हमका नाहीं दुलारत हैं मम्मी। जिन रोवा बिटिया, तू जिन रोवा। यहाँ घरे में केहू तोहका और हमका नाहीं मानत। तू चला हमरे साथे। हाँ, लिया जा, लिया जा एका यहाँ से, हमरे आँखी के सामने से। और तो दोनों मिला हट जा यहाँ से। और हमरे आँखी के सामने परा जिन कर, बताए देता ही साफ बात। चला बिटिया, तू चला, चला तू हमरे साथे चला। यहाँ घरे में हमका और हमरे बिटिया के केहू नाहीं मानत। का करी, हम कैसे रही? का बिटिया इंसान नाहीं होते? हमरे बिटिया पैदा भई बाटे, त ना हमरे बिटिया के मानत हिन, ना हमका मानत हिन। वही हमरे देवरान के देखा, एक ही बेटवा होई गवा साल भरे के अंदर, और ओका इतना मानत हिन कि पूछा जिन। ओका कपारे पे चढ़ाई के रखे हन, वो एक ही काम नाहीं सुनत। सब हमहिन के सारा काम देहे रहत हिन। हम का करी, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत बाटे। का बिटिया के कौनो महत्व नाहीं होत? हमरे घरे वाले काहे ऐसे करत हन? हमका जिन माने चले, लेकिन हमरे बिटिया के, उ तो कितनी नान के बाटे, तबो ओका नाहीं मनतेन केहू। मम्मी। हाँ बिटिया, बोला, कुछ चाहे? नहीं मम्मी, हम तोहार मदद कर दे, तू अकेले खाना बनावत हो ना? अरे नाही बिटिया, तू तो अबे बहुत नान के हो, तोहरे लायक कौनो काम नाहीं बिटिया। जा तू पढ़ा लिखा भैया, जा तू खाली पढ़ा लिखा। काम धाम इधन के चक्कर में तू कभो जिन पड़ो बिटिया, हम बाटी ना, हम कुल काम धाम करब। तू खाली पढ़ाई लिखाई कर, अच्छे से खेला कूदा भैया। ठीक बा मम्मी, जात ही। हाँ, हाँ बिटिया, जा पढ़ा। सब चाहे जितना सोचे, लेकिन हम अपने बिटिया के बेटवा की नाई रखब, अपने बिटिया के खूब पढ़ाउब लिखाउब, बड़ा इंसान बनाउब हम। तब सब एक दिन कही कि हाँ, बेटवा बिटिया में कौनो फर्क नाई होत, जवन काम बेटवा नाई कर सकतेन, वो बिटिया कर सकत हिन। ए जी, सुना। का है, बोला। उ हमका ना कुछ पैसा चाहत रहा। पैसा? तै का करबे पैसा? अरे, उ एडमिशन चालू बाटे ना स्कूल में लड़कन के, तो हम सोचे कि बिट्टी के नाम लिखवाए देई। 5 साल के पूर होइ गई है बिट्टी हमार। का कहे? स्कूल में नाम डलाई देई? तोर दिमाग उमाग तो नाई खराब बाटे? ऐसे काहे कहत हा? काहे ना कही ऐसे? बिटिया जात के ज्यादा पढ़ाई लिखाई ना चाहे। आखिर जहाँ जइहीं, घरन के कामे धाम तो करे के पड़े, चूल्हे चौका तो करे के पड़े। का फायदा पढ़ लिख के? हमरे पास इतना पैसा नाई बाटे कि तोहरे बिटिया के पढ़ाई हम। ऐसे जिन कहा, ऐसे जिन कहा। आपन बिट्टी तो बहुत होनहार बाटे, पढ़ाई लिखाई में बहुत समझदार है, बहुत तेज है उ। अबहिने से स्कूल कभो नाई गई, लेकिन तबो देखा ओका कुल चीज आवत है। ऐसे मत करा, ऐसे जिन करा। बिट्टी के नाम डलाए दे स्कूले में। तोका एक नाई कहि दे, समझ में नाई आवत? उ ना पढ़े त ना पढ़े, हम छोटू के पढ़ाउब। अगर तै बेटवा पैदा कइ देहे होते हमका त हम ओका पढ़ाइत लिखाइत, लेकिन तोरे बिटिया के हम कतई न पढ़ाउब। ए जी, ऐसे काहे कहत हा? हमारे में कौन गलती है बतावा? हम बेटवा नाई पैदा कइ पाए, ते में हमार कौन गलती है? आखिर बिटिया तो हमरे सबे के है ना, तो ऐसन काहे भेदभाव करत है? तै जा पहले यहाँ से, यहाँ से जा, हमार दिमाग जिन खराब कर। और हमरे लगे दोबारा जिन आए पैसा मांगे बिना, लड़किया के एडमिशन करावे के बा, हेस करावे के बा, होस करावे के बा। चल जा यहाँ से, जा खाना पीना बनाओ। खाना बन गया कि नहीं? हाँ, हाँ, बन गवा बाटे, लई आवत ही। चली यहिन बिटिया पढ़ावई। ए दुलहिनिया, मोटकी। हाँ अम्मा जी, का भवा? का भवा पूछत है? खाना ना बना कि नाहीं? अरे दुपहरिया होइ गयो, खाना पीना मिले खाए पिए के कि बस ऐसे सुखाने परा रहब हम सबे? हाँ हाँ अम्मा जी, खाना मिले काहे ना, बनाए लेहे हई। और हमरे नाती बिना मूंग दाल के खिचड़ी बनाए कि नाहीं? हाँ अम्मा, जात ही बनावे। तू अब जात हो मूंग दाल के खिचड़ी बनावे? हाँ, हम तोहे कब कहे रहे बनावे के? जात ही बनावे, हमहू खाली नाहीं बैठी रहे। छोटका, अगर तू रच के हाथ बटाई देबू त खाना पीना जल्दी होइ जावा करे और कामो जल्दी कइ लेवा करब हम। एक तो तू हाथ नाहीं बटउतू, ऊपर से काम बढ़ाए रहत हू। देखत हो अम्मा, देखत हो कैसे बात करत हइन हमसे? का रे, तोर इतनी मजाल, तई छोटकी से ऐसी बात करबे, हाँ? न बने उ खाना और न जाए के रसोई में। हमरे घरे के वंश देहे बाटे ई। ई घरे के कउनो काम ना करे। तई बिटिया जने है ना, बिटिया पैदा के तई कुल काम कर, उ ना करे। और जा जल्दी यहाँ से, मुँह का लटकाए के खड़ी हू यहाँ। जा, हमार बेटवा भूखान बाटे, मूंग दाल के खिचड़ी बनाए के लियावा जल्दी से। जा जल्दी, एक दाईं कहब सुनात नाहीं तोसी। अगर हमार नात रोएस ना, तब हम तोका बताउब। एक आंसू ओकर ना गिरे चाहे भूख के मारे। हाँ अम्मा, जात ही, बनावत ही, बनाए के लई आवत ही। तोहार नात ना रोए। दुलहिन, कुछ खाबू तू? नहीं अम्मा, अबे हमरे भूख नाहीं बा। दुलहिन, जवन तोहे खाए पिए के मन करे, बताए जाओ हमई। कुल बनवाउब मोटकी से ना, काहे घबरात हो तू? मोटकी बनाए के लियाई के दे कुल। तू हमरे घरे के चिराग देहे अहू, हम तोहसी बहुत खुश अही दुलहिन। जी अम्मा जी।